भौजी, कहत ई रहन है कि हम्मा जल्दी से बताए दा का का बनावे के बाटे खनवा में, हम बनाए डारी सौकेरे। नाहीं जनबे करत हू बानी, बारिश बुनी के मौसम बाटे, पाकी ओकी उधराए लागत ही तो बड़ा नरक होए लागत है। तो हमें बताई दा, हम जाई के बनाई लेई फटाफट। नहीं अब खेतवा बारी में काम करे को होइ जाई, तो बस रही बनाई लेब तो आपन बहरे आई के बैठब, खेतवा बारी वाला काम जौन घरे रही कई के तब काल्हे चला जाए। ई बता मझिलकी, एतना दिन होइ गे छोटकी के आए, कहिया बूढ़ा वन्हे चुल्हिया उल्हिया छुअइहैं, कहिया उनसे खाना बनवइहैं? खनवा का ठीका हमरे ही दूनो मिला लिहे है का कि हमरे ही दूनो मिला बनाइब तबे खनवा बनी? अब उनहू के आखिर चाही ना कि उनहू खाना पानी बनावें और घरे देखें, हमरे दूनो जनी बहरे देखी, वह घरे देखें, तब ना होई। लेकिन बूढ़ा ना तो कुछ कहत ही और ना छोटकी कुछ करत ही आटे। अबहिन ले ओकर ना तो मांग टीका उतरा बाटे, ना तो कुछ उतरा बाटे, बढ़िया घुघुट्टा काढ़े घूमत टहरत ही। और काम करे के ना कहि दियो। आज नाई बनावे के बाटे, आज बूढ़ा आवे कहब तब ही लागे बनी खाना। आज हमरे सबन नाई बनाइब खाना पानी। ई तो तू बतिया एकदम सही कहू बड़की जिज्जी, काहे कि हमरहू लगन बनावत बनावत गए है कचाए। तो अब वो छोटका के चाही ना कि बनावे और खियावे, तब हमरे लोगन बहरे काम करी। मने बताओ, आए हमरे लोग घरहू में का करी, हमरे लोगन बहरहू काम करी। आ है खाली खाए के दाई है, खाए के थरिया ढकेल दे, बस ये उनके काम बाटे। आखिर उ रहा त मनई 1 महीना, 2 महीना, अरे अन्हे 6-6 महीना, साल साल भर बैठा के हमरे लोगन खियाइब? आय? ई तो एकदम बहुत बढ़िया बात कहिउ बड़की जिज्जी, बहुत बढ़िया बात कहिउ। काहे कि हमरे तो ई कुल का उहे नाहीं रहत रहा है, लेकिन तू बहुत बढ़िया किहू हंसुआई के, बूढ़ा के बलाई के और पूछा जाए चला। और नहीं तो का, आज चला कहा जा, आज फैसला होई के रही, बूढ़ा आज फैसला सुनाई दिए, नहीं तो हमरे लोगन खाना नहीं बनाइबे। बस उन्हें बैठाई के हमरे लोगन कितना दिन तक खियाइबे? भले नई नवेली दुल्हन रही, हमरे लोगन सोचन कि चलो अच्छा छोटी हैं, आ हैं तो कुछ दिन हमरे लोगन का खियाई दे, लेकिन अब सब दिन न थोड़ी ना बनाए के बैठाए के उन्हें खियाइब। एको दाई नहीं बूढ़ा कहत हैं कि अच्छा चल चुलिया उलिया छुआई देई। हमरे लोगन के तो उतरते एको दिन बीता नहीं है, चूल छुआई दी हैं। और ओकरी दाई तो अभिन तक नउए नहीं लेती हैं ई बूढ़ा। तो यही के नाते कहत है ई। चलो बूढ़ा लगे और आज कह दो फैसला करें, आज सुनावें अपन फैसला। छोटकियो घर का काम करें। अरे कुल अकेले ना करिए, हमरे लोगन मिलजुल के कराए लेवा करब। अबहिन पहले पहले दाई करिहें, एमे कौनो उनाई बात ही बाटे, लेकिन कुछ तो करे धरे। हाँ बड़की जिज्जी, सही कहते हो। चला चली बूढ़ा के लगे, अब बूढ़ा से पूछा जाए। हाँ चला, चला मझिलका, चला पूछी बूढ़ा से। ए सासू अम्मा, सासू अम्मा हो। का हो दुलहिन, का कहत हो? बोला अच्छा। अरे सासू अम्मा, तुहू या बरसतवा में पता नहीं कान का गोबर कंडी पाथा लागत हियो। मने कौन जरूरी रहा है? देखत हियो उतना हुआ धरे हो। आज के दिन से एक दाई घामे धरत हो, एक दाई हटावत हो। दिन भर में 40 दाई वही काम करे के बा तुहा सब तियार। तबो नहीं मन तू कि हाँ अच्छा ना पाथी पोथी। पता नहीं कौन है ओथुम रहत हो। अरे जब नीक दिन होई तब पाथ पोथ लियो। कौन जरूरी बाटे कि हाँ ऊपरी कंडा पाथो तू? अरे नानी लोगन जौन कमवा से आहू ओका बतावा, हम काव करी था काव नाई करी था, ओसे तोहरे लोगन के कोनो मतलब नाई बाटे। अब्बे एक लगौना घट जाई तो चिल्लाबू तीन गाँव। तो उ तो ओका तो तार बूढ़ा लइके आवे, तो बूढ़ा कहाँ धरे हैं, लइके चली आई हैं। ये कुल कई के जुटाए रही था, तब लाइक देई था, लगावत है, जौन मजे में बनावत है खनवा। कहे इहे अरन सासू अम्मा कि हमरे दोनों मिली जात है खेते में, और छोटकी से कह दियो खाना पानी बनाए ढरिए, जौन बनावे के होई बताई दियो, हमरे लोगन जात है खेते बारी। अरे बाप रे बाप, ई का बोल दिही एन्हन? अब हम छोटकी से कैसे कही? कैसे कही ओसे खाना बनावे का? पता नहीं ओकरे आवत है कि नाई आवत है। आज तक ले कहन नाई एको दाई, उहो नाई कहिस, हम कैसे कही बनावे का खानवा? दादा रे दादा, अगर अब मिनहा करब या कुछ कहब तो एन्हन हमसे लड़े लगिहैं। तो अब करी काव करी, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे। का भा सासू अम्मा, कुछ बोलियो नाई? का कहत हो, छोटका बनाई लेइहैं ना खनवा? हाँ, हाँ, दुलहिन काहे नाई बनाई लेइहैं? अब हम जात है, जा तोहरे लोगन। अब हम जाब, बताई देबन ना, तब बनाए ढरिहैं खाना पानी। जा निश्चिंते जाओ तोहरे लोगन। तब ठीक बा सासू अम्मा, हम जात है। हाँ सासू अम्मा, हमहू जात है जीजी के संगरिया। जात है ना, अब खाना बनाओ बा, जाए के परी तो बस पहिले चली जाई, संगरिया चल जाई ना। अब छोटका हइया ही बनाए बनाए लेइहैं, बाकी जौन है वैसन रही बताए बताए दियो तू। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, काहे नाई बताई दिया बे। जा बब्बा, चूल उल छुआई दिया बे, आज नीक दिनो हुआ। तोहरे लोगन जा। अरे सासू अम्मा, तो हम कहत रहन है कि तनका कह दियो छोटका से नीक नीक बनाए ढरिहैं, आज हमरहू लोगन उनके हाथे का नीक नीक पकवान खाए के मिल जाई। हाँ सासू अम्मा, कह दो खीर उर, पूड़ी उड़ी कुल बनाए ढरिहैं, कही आई। जा, तोहरे लोगन जा, ये हम गोबरा पाथ वाथ दे, तब लागे फिर आई थे वही लागे। का बताई दी, एकदम हम परेशान होई गए हई, जब से कह दिए बाटे। ओकरे बकलोला कुछ अइबो नाई करत बनाहु, हम का करी? आपन इज्जत बचावे के मारे इतना दिन से कुछ कहेन नाई है, लेकिन अपने पसंद के करे रहन बियाहवा ना, अपने पसंद के, यही के नाते दोनों मिलिन के सामने हम कुछ कहित नाई। नाई एनहन कुल बहुत हंसत हिन, और चार मनइन के बीचे में हंसी हंसारो बहुत होई जाई। अब का करी, कैसे ओका हम का बताई देई? तो कहा इन्हन के खेते में पठाई दिहन, अब जाई फटाफट कराई लियब, बनाए बनाई दियब, और जूठ बोलवाई दियब, लेकिन तो अब रोज रोज ऐसे थोड़ी ना बनाए के मिली। और जौने दिन घरा रहिए तब कैसे बनइहे नानी नहीं के? कहत रहे न कि जाओ जाओ नैहरे सीख आओ, लेकिन नाई, जौन मजवा यहाँ मिलत वहाँ थोड़ी ना मिली इन्हें नानी के। जब कुछ कहब सीखे के गुण ढंग, तो तीन पाँच कई के हर बार आई बाई चली देई। बस उहे शौक सिंगार करे जानत है और कुछ जानत नाई। और कहूँ गोरहर होते और कान का करत, तो कहा काली कलुटिए बाटे, तब उन्हें पे चकती जोड़त चलत ही नानी नहीं के। कुछ हमरे सपरत नाई बाटे, का हम बताई देई। यह देखा ही है, अबलिक जब आयन है तब नाई दे बाबा बरसत रहिन है, लेकिन देखत ही बड़की जिज्जी जैसे इतना बैठाए भयन तैसे अब बरसे लागिन। कहत रहे ना बूढ़ा से कि कंडिया ना पाथा, ना पाथा, लेकिन मानती नाई, अपने वाली करत ही। अब बैठ के पाथी हैं तो अब बैठ के बटोरी हैं, कुल बिदबिदाई गए हुई। मने बताऊँ है, जब मिनहा कना है तो मानी नाई, यहू शायद कान को केहू घरे कंडी गोइठा नाई पाथ पूथ जात हुई मनइन के, लेकिन हमरे घरे कुल काम छोड़ के कंडिये पीछे परी रहत ही कि वह गोबर लैला बैठी रही हैं। का बरबरात है छोटकी, तहू जानत है जब अम्मा मनबे नाई करती, अपने वाली करत ही। आज से थोड़ी ना है जिद्दी, शुरुए से जिद्दी है। जब उनके मना कह दिए ना तो वह कह ढरिया चाहे जौन होई जाए। तो जनबे करत ही, का करे चिल्लाते हो झूठ है। एक नाते हम कुछ कहबे नहीं करे, जौन काम रहते उतने भर कहित है कि करिए अपने वाली चाहे जौन कह लेबू तू। उ तो तू सही कहत हो बड़की जिज्जी। ए बड़की जिज्जी, धान बैठावा जात बाटे, जुट्टी होई के बा खत्म, अब जाए के परी जुट्टी आने। तो जुट्टी आने बाद में जाओ, अब एक ठो कजरी सुनाओ, और ये जौन एक आध बा तौली बैठाई जा, तब फिर वही लागे बैठाई जाई तनक सुस्ताई के। अब पनियो बरसत बाटे, एक ही मजेदार कजरी गाई दे बड़की जिज्जी, मन खुश होई जा, ताकि धान जल्दी जल्दी बैठा करे। हाँ, हाँ, काहे नहीं सुनाई? खुशी खुशी बैठइबै, आ पहिले धोइबै चरणवा ना। नैया खुशी खुशी बैठइबै, पहिले धोइबै चरणवा ना। जादू भरी है चरणन के धुलिया, हे राम सच्चे बतिया ना। जादू भरी है चरणन के धुलिया, हे राम सच्चे बतिया ना। नैया खुशी खुशी बैठइबै, पहिले धोइबै चरणवा ना। नैया खुशी खुशी बैठइबै, पहिले धोइबै चरणवा ना। पत्थर से नारद बनइहैं, पत्थर से नारद बनइहैं, पहिले धोइबै चरणवा ना। पत्थर से नाजुक है